अरे ये काका, अरे आज कचहरिया गवल गए रहा, तो तनिका बतावा जाए का हाल चाल है कचहरिया के, हाँ? का हाल है सहरवा के? का बताई भइया, हम ही आज बेवकूफ बनि गएन। देखो सुनो, आपन हाल बताई थे हम। हम कहा ये हो गड़बड़ परिगा, हम कहा ये हो गड़बड़ परिगा। जाना था कचहरिया में, पहुँचन बभना न हम जाई। पच्चू से भक भक करती एक गाड़ी गए तुरते आई। हम टिकट लिहन पैसा दई के डेब्बा में घुसर गएन धाई। कुछ औरत बैठी थी अंदर, हम का वह जुरतिन समझाई। वह कहिन जनाना डिब्बा है, इसमें क्यों बैठे हो आई? हम कहा टिकट लइके बैठन, क्यों बक बक तुमने मचवाई? बस चप्पल मार बहुत खायन, गिर परन गाँठ दूनो फुटगा। हम कहा ये हो गड़बड़ परिगा, हम कहा ये हो गड़बड़ परिगा। कौनो सूरत से बस्ती मा गाड़ी से उतरन हम जाई। टेढ़िया कमरा हाथ म लइके इजलास म पहुँचन है धाई। पूरब मुख कइके हाकिम एक कुर्सी पर बैठ लिखत रहलिन, हम सुरती ठोकत पहुँच गएन, तब हाकिम से तुरते कहलन, बाबू तू सुरती खाबे, लिखाइल तनिका एक बीरा। तब चपरासी थप्पड़ दइके औ कान पकड़ बाहर करिगा। हम कहा फिरू गड़बड़ परिगा, हम कहा ये हो गड़बड़ परिगा। कुछ देरी में हमरे भूख लाग, हम बैठ गएन बरगद नीचे, गठरी का हम भुइएँ रखेन औ पहुँच गएन नल के नीचे। लोटा में पानी लेत रहन, यतने मा एक बानर कूदा, हमरे भूजा के गठरी ले बरगद के पेड़े पे चढ़िगा। हम कहा फिरो गड़बड़ परिगा, हम कहा ये हो गड़बड़ परिगा। कौनो सूरत से दिन काटन औ सोच लिहन घर का चलबे। एक दर्जन केरा मोल लिहन औ सोच लिहन लड़िकन देबे। जब आयन हम गौआ पहुँचन, तब डींग बड़ा हाँके लागन। हम सबके आगे इहे कही कि खूब शहर देखे लागन। सब बोलिन बाबू काव लायो, हम कहा कि केरा एक दर्जन। सब केरा उलट पलट देखिन औ फेंक दीन हमरे आगन। फिर कहिन कि सब मा किया है, केरा तोहरा बिल्कुल सरिगा। हम कहा फिरू गड़बड़ परिगा, हम कहा ये हो गड़बड़ परिगा। हाँ दुबे जी, और बतावा जाए, का सेवा करी आपको, बतावा जाए। अरे नाई काका, काव सेवा, परेशान होइ जाबो झूठे। तनिका एक गिलास पानी मंगाई देतो, बड़ा जोर से प्यास लाग रहा। हाँ, एक गिलास पानी मंगाई दिया जाए तो बहुत अच्छा रहा। ए कलुआ, तका दुबे जी कहते हैं एक गिलास पानी ले आओ, प्यासा हैं। अरे का बताई सारे, का बताई, आई के हमार घर दुआर छकाई लिए है। कौड़ा तपिया हमरे दुआरे पे हमें खेलाऊ नाई देती। ये दुबे रोज ससुर अइहैं, हमरे बाबन जाते कौड़ा तपिए, संझा सवेरे जो रहे आई के ही तपिए, हमार जीव कच्ची कइ दिए। और कामे काम हमें कहाँ करिहैं? अब सारे प्यास गए हैं, ठंडी महीना देखो ये प्यासा होइ गया है। अब हमसे पानी मंगिहैं, हाँ, अब जाए परी पानी फुटबॉल छोड़ के। अब हम खेली के इन्हें पानी दिया, सारू ने क्या जानना बताई था ना, कुछ कहू ना पइहैं, हाँ, कुछ कहू ना पइहैं, फुटबॉल मारा बिन के आज भूबन फूट गया, हाँ। और ये हो जाए कि लड़का है, लड़का है, वही खेल दे, कोई जान के थोड़ा मारे हुए। आज इनने सारू इनसे बदला ले ली, तो ताकि हमारे घर दुआर ये छोड़ दिया सारू। ये जब आई है तो कहियो चाय दे दियो, कहियो पानी दे दियो, कहियो पकौड़ी दे दियो, जीव कच्ची कइ दिए बाटी ना। इन्हें तो बड़की अम्मा हमरे गुस्सा थी इनके ऊपर, हाँ। अरे राम हो, चोट लाग गए। अरे राम। अरे कौन हो रही है, कौन मर गए सारे नहीं के? हाँ, कौन हुए? आए, इतना तेज मार दिया ये गेदवा से सारे नहीं के। अरे दुबे जी, हम हुई, हम कल्लू, नहीं जान पाए, नहीं जान पाए ना। हम जान नहीं पाए दुबे जी, हम गेदवा जान के नहीं मारे ना, हम तो जात रहे पनिया लिए तोड़ करती। अरे सारे, का बताई तोका हम, गुल्ली डंडा तोर है, कम हुए रहा तो रोज खेले का, दुबे जी का मार दे, सारे नहीं का, का बताई हम। जैसे बाबा ना ज्यादा ना बोलो, हाँ, ज्यादा तू बोलो ना बाबा, हम जान के मारे ना का, जान के मारे ना, आज की अरे सारे, तोका जौन है ऐसन खेले के चाही, ऐसन खेले के चाही कि चोट लाग जाए, मार देबे केहू का? ए बाबा, बाबा हो, पूछ लो, पूछ लो, खाली मुड़ो लागे, हाँ? कहूँ और लागे, चुतरो कहूँ लागे, हाँ? मुड़ो लाग बाटे। ये भैया, कल्लू हो, कल्लू, अरे तोहार तमन्ना है, हाँ? अभी मुड़वा मारे हो, हाँ? अगर हमरे पिछोरवा मारे के तोहार तमन्ना भैया, तो वो पूरा कइलो, पूर कइलो। आज जौन तोहरे दिल के जौन मलाल हो, कुल पूर कइलो भैया, हाँ? तुहें यह तकलीफ बा ना कि संझा सवेरे हम आई थी, हाँ? ये गिलास पानी मांग लिहन, हाँ? तो हम तो मांगत नहीं रहन। अब बाबा तोहरे पूछिन कि का सेवा करी, हाँ? तो हम सेवा के बदले हम कहन कि एक गिलास पानी जौन है हमें मिल जाए तो ठीक रह, पियासा रहन। अब का करी, अब सेवा बढ़िया दिहो कल्लू भैया तू, हाँ? बहुत अच्छा दिहो कल्लू बेटा तू, हमें सेवा के फल बहुत अच्छा दिहो, बढ़िया मेवा पइबो तू, हाँ? पाई तो गयो मेवा, हमार मूड़ उड़, बुबुन उबुन कुल फोड़ दियो भैया, हाँ? अब चलित बा हम अपने घरे भैया, आपन पानी रखे रहो भैया, हाँ? तोहार पानी बहुत महंगा पड़ा भैया, बहुत महंगा पड़ा बच्चा। देखा तो भाई बहन, देखा तो, इनके के रोकत बाटे, हाँ? जाती नहीं, हाँ? इन्हें क्यों बुलावे जात है, हाँ? अरे, अइहैं तो हमन के परेशानी खाली खड़ा करिहैं, पानी मंगिहैं, कबो हमरे बड़की अम्मा से कहिहैं, चाय बनाए दो, पकौड़ी बनाए दो, हमरे बाबो बाटिन, हाँ? लंठ मनई, वनहु नहीं सोचिहैं कि घर में मेहरुए केतना परेशान होथिन, हाँ? वो परेशान बात जाथिन, हाँ? कल के हमार जो है मेहरुआ आई, तो वो के भुजिहैं, हाँ? तो इना तो ऐसे हम बाबू पहले में से काट दी थे पत्ता कि घरे ना क्यों आवे जाए, हाँ? बताओ, जब अइहैं तब हई लाओ, हऊ लाओ, हई लाओ, हऊ लाओ। हाँ, जाए, बहुत बढ़िया है, बढ़िया। अरे, अभी तो मुड़ो लागे ना, फिर बैठिए तो इनके चुतरो मारब सरू के, हाँ, समझो? बताओ थिन, हम्मे आहिन, कल्लू से पंगा लिए, कल्लू से पंगा लिए तो अच्छे अच्छे नंगा हो जाती ना, ये भी समझ नहीं पाए दुबे जी। और हाँ भाई बहन, तो लोग चैनल सब्सक्राइब कर लो, सब्सक्राइब किहे रहबो तब हमार हर वीडियो देख पाइबो। हाँ, एका तो हम लोग के बताओ, बताओ, हम हार जाई थे कि सब्सक्राइब करे भुलाई जालो तोरे लोग। तो जो नीचे लिखा है सब्सक्राइब, वो बटन दबाई दो और बगली में जो घंटी बना है, वो घंटी दबाई दो। हाँ भाई बहन।